औरों से हँस हँस बोले, हमार पिया हमसे ना बोले। औरों से हँस हँस बोले, हमार पिया हमसे ना बोले। हो अरे यारों से बोले, घर वालों से बोले, यारों से बोले, घर वालों से बोले। दीदी से हँस हँस बोले, हमार पिया हमसे ना बोले। दीदी से हँस हँस बोले, हमार पिया हमसे ना बोले। अरे यार मोरे राम राम, कब इनसे हम नाई बोलेन बाटे। अरे संझा सुबेरे सोत उठत एकदम खात पियत जब होत है तब इनसे हम बोलते रहित बाटे। अब इतना बड़ा कलंक हमरे ऊपर लगाए देहो बाटे ये। मने बताओ, अब कोयर काटित बाटे, मशीन खराब होइ गवा, बनावे में लगा बाटी, नाई तो इनसे हम बोलते रहित अबलिक। मने बताओ, ई मेरे इल्जाम लगावत नहीं भाई, अब्बे बताई थे, रुको। तो भैया बाबू बहिनी, वीडियोवा आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियोवा कैसा लगा, और सब्सक्राइब करे के तो बिल्कुल न भूला जाई। आप करा जाई तो हमरो हला भला होइ जाई सब्सक्राइब। औरों से हँस हँस बोले, हमार मिस्टर हमसे ना बोले। औरों से हँस हँस बोले, हमार मिस्टर हमसे ना बोले। पड़ोसी से बोले, पड़ोसन से बोले, पड़ोसी से बोले, पड़ोसन से बोले। अपने बच्चों से हँस हँस बोले, हमार पिया हमसे ना बोले। अपने बच्चों से हँस हँस बोले, हमार पिया हमसे ना बोले। अरे यार भाई साहब, लागत बा निरहुआ भैया नाई बोलत बोलत बाटे मोटका जिज्जी से ना, तबे दुनो जनी भगल बनाए कहिया हम्मे सुनावत बाटी। लेकिन यार भैया, हम तो अपने मेहरारू से बोली थे ना, ऐसन कौनो बात नाई होते जौन कि हम छुपाई, और वैसे बोले बिना हम रहिन नाई पाई थे, एको मिनट चैन वैन हमार सब कुछ लूट उठत है, तो हम उनसे तो बोलबे करी थे, तो हम्मे आखिरकार काहे सुनावत हन? रुको, अब्बे पूछब जरूर, बनाई ली कोरकट्टिया वाली मशीनिया, भैंसन खत्ती चरवा काट देई तब बताई थे। अरे ए जिज्जी, गाना बजाना बहुत होइ गए। आज नवरातम लाग गए बाटे, उपवासो रहे के बा, भूखा रहे के बाटे। चलो नहाए धोए लिया जाए और जे खाना पीना खाओ उन्हें लोग खत्ती खाना वाना बनाए दिया जाए। नहीं तो अब्बे बूढ़ा अइहैं तो चिल्लाए लगिहैं तो फोकट कहिया उनसे हो जाए झगड़ा। और आज के त्योहार के दिन वो झगड़े करे शुरुआत होई तो समझ लो कि देवी माई घरे ना आई है। अरे हाँ हो बहिनी, सही कहत बाटू। चलो नहाए धोए लिया जाए। नाई बूढ़ा कौनो ना कौनो वैसे ना होते हैं, अब्बे चार बात सुनाई दी हैं। और उनके बोलिया वैसे इतना लाग जात है, इतना लाग जात है कि बर्दाश्त नहीं होत है, उल्ट के बोलिन देख पड़त है और बाद में हो जात है झगड़ा। तो ऐसे अच्छा है, चलो उनके आवे से पहले, उनके कहे से पहले कुल कह के रखा जाए। का करे वो बात बोले, का करे अपने से झगड़ा हो जाए। वाह रे भैया वाह, इतने समझदार अगर दुनिया के हर मेहरारू होइ जाए तो सास या पतोहे महिया झगड़ा जीवन में कब्बो होबे न करे। लेकिन तो कहाँ होए वाली ही। अरे कुछ लोग तो अपने एटीट्यूड में चूर रहत ही, कुछ लोग तो अपने घमंडे में, और कुछ लोग तो लइके आ रहत ही अपने दादा के यहाँ से ना बांध के गठरी, वकरे वजह से ना। अरे लेकिन जिज्जी, अम्मा तो कुछ बतइबे नाई किही बाटे कि हम भूखी रहब कि नाई रहब। अब उन्हों के संती खाना बनाए दिए, वो कहूँ भूखी रही है, तब आए कहिया वनहु अपन चिल्ल गोहार मचइहैं कि खाना नुकसान हुआ था, ऐसा वैसा ही वो फलाना धमाका दुनिया भर के। अब अगर जो कहूँ भूखी ना रही, खाना ना पाई, तो वहू खत्ती बवाल करिहैं कि मने हमें खाना में पनिया नहीं मिलत बाटे। अरे बहिनी ललिका, तुहू पता नाई कानी का परेशान होत बाटे। अगर जब अम्मा भूखी रही है तो खनवा फेंक थोड़ी जाई, बनवारी बाटे तोरे, उन्हें चार चक्कर खवा दे जाई। दिना भर में दुइये चक्कर तो खात रहे, और एक दिन कहूँ अगर जो ढेर खाए ली है तो कुछ बगत थोड़ी जाई। अरे और ताकत आई जाई, रात में परफॉर्मेंस बढ़िया करी है। अरे तुहू ना जिज्जी, पता नाई कानी का कानी का बोल जात बाटे। मने एक दिन खाना खाए आदमी का हुआ बहुत कुछ कह लिया था। ए यार सुनो यार, तोहरे सब बहुत हमार मजाक उड़ाई लिहो बाटे, बहुत हमार मजाक बनाई लिहो बाटे। साफ ही साफ बताओ ललिका, तुमसे हम कब नाई बोली थे? जवन तू कहत बाटी हमार पिया हमसे ना बोले। अरे दिनों रात तुही से तो हम बोलत रही थे, घर से बाहरवा निकली थे तो कनवा फोनवा लगाए के निकली थे कि हाँ तोहरे वजिया सुन पाई। अब आज तू हमरे ऊपर इतना बड़ा कलंक थोप दिहु बाटे कि हम तुझसे नाई बोली थे। अरे हमार पति परमेश्वर जी, कब हम तोहार मजाक उड़ाएन बाटे, कब हम तुहसे कहन बाटे कि तू हमसे बोलते हो नाई, हमार पिया हमसे ना बोले? ई तो गाना हुए एक ठू। अरे सजनवा हमार, ई गाना हुए, गाना गावा जात रहा मन बहलावे खत्ती हम मोटका जिज्जी। ऐसा कुछ नाई बाटे। अरे तू ही तो हमार दुनिया, तू ही तो हमार सब कुछ हुओ। हम तुहे ऐसा कह सकी थे भला भाई? अच्छा अच्छा, नाई हम कुछ औरे समझ लिहन बाटे। अरे sorry sorry, I am sorry, हाँ I am sorry. अरे का हो, तोहरन कहिया जून बियर नाई होत बाटे? का बुद्धिया तोहरे सबके एकदम थोड़ा मारा बाटे? आज नवरातम लाग बाटे, सब जने भूखा उखा बाटिन, और तोहरे सबके भूखा राग बाटे, और सूरज भगवान कपारे पे चढ़ आए बाटे, नहावे धोए के नाई बाटे। अरे घरा वरा वालन के खाना पीना बनाई देतिउ, ओकरे बाद बैठतिउ आपन पंचायत करतिउ, या किनारे से ना। अरे नाई अम्मा, बस जावे जात रहा, तुरंते उठबे करा जात रहा, बस आप आई गयो बाटे। नाई तो अबली 5 मिनट अगर से बाद आए होते हो ना, तो आप हमरे लोग का ना देखते हो। अरे चलो चलो, बहुत ज्यादा बहाना ना बनाओ, तोहरे लोग के नौटंकी आज से ना नाई, हम बहुत पहले से ना जानित बाटे, समझो बाटे? चुपचाप मार के उठ के चली जाओ, नाई तो अब जान जाओ, बहुत बुरा होई तोहरे सबके लिए। अरे तो अम्मा, यह बतिया आप आराम से ना बोल सकत बाटे ना, अस्थिले थोड़े कह सकत बाटे, उतना चिल्लाए के, उतना घुरगिया के कौन जरूरी बाटे, कहे कहिया? सही बतिया दीदी कहत बाटी, यह बतिया आरामो से तो आप कह सकत हो कि इतना तेज चिल्लाबू तबे हमरे सब सुनबे। अरे कना हमरे सबके ठीक बाटे, खराब ना होइगा बाटे, और ना तोहरे खानी बुढ़ापा हमरे लोग के आए बाटे, जानो? नाई अम्मा, ई बात तो गलत करत बाटे। कवन जरूरी बाटे, पतुआ हुआ तोर, बिटिया समान बाटी, इतना कुल चिल्लाब ठीक बात बाटे? अरे कौनो गलती करत ही या कुछ कौनो ऐसन चीज बाटे तो का आराम से ना बताई दियो। अरे तू तो चुप रहा मेहर मऊगऊ, तू तो गुलाम भइन बाटे एकर एकदम से। जब से तोहार बियाह भय बाटे ना, एकर पल्लू पकड़े एकदम चलत हो ना, हमार कौनो बात सुनो ना और कौनो कुछ, जौन ई कही वही करबो तू, मेहर मऊगा कहूँ कहिया। देखो अम्मा, हमरे अन्ने तू मेहर मऊगा उगा ना कही हो, एक बात का जान लियो, समझी बाटे, हमार मर्द हुए, हमार पति लियो। अरे तू तो चुप ही ना हो जाओ, चुप हो जाओ ना, अब अगर जो हमार कहूँ हाथ उठी गया ना तो पाई जाबू चाटे भर का और बिलबिला चल जाबू, तहार उपवास और तहार भूखा रहा पुण्य हो जाई बेकार। अरे तो अम्मा एक बात जान लियो, हमहू आज कौनो गलती नहीं किहे बाटी और तुमसे कम नाई बाटी हमहू। हमहू अपने नैहरे मैया ना बियाह हमार शादी नाई भरा, कहूँ बहुत बजक्कड़ रहन, यका जान भर ले लियो। अगर जो हमसे टक्कर लियो तो बहुत कुछ सोच समझ के लियो। अरे जब ऐसन बात बाटे तो तू आइन जाओ, आओ तू लइन लियो टक्कर, सोचे समझे वाली दूर के बात बाटे, सोच समझ लिहन बाटे जवन तू आओ, आओ, आओ बूढ़ा आओ, आओ तू आज पाइन जाओ कुछ चाटे भर का ना तब सुझाबू तू, ये सुझाए वाली नाई हो तू। आज तहार दतवा तवा ना दिहन तूर ना तो हमार नाव नाई ललिका। अरे तो आओ ना बुजरो तू आओ, आओ आज तू ही लगे तहार उपवास उपवासे रह जाई। आज तू हमार हाथ देखबू कि हाँ कितना बाटे गरहू। तो भैया बाबू बहिनी, अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बताओ, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई। तब तक ये लोग का हम झगड़ा निपटाई देई। देखत बाटे कौन में लड़त बाटिन। तो आज के वीडियो बस यहीं तक का। जय हिंद, जय भारत।